दिहाड़ी तो 350 चली है, लेकिन तू लूटे से चली है, लेकिन तू लूटे बैठा है। अरे, 350 चली है, 6 महीना से बैठे रहे, ओका के दे चली है। अरे, का करबे, हमहीं से सिलबे? अरे, का जब काम मिले जहाँ वहीं से मारे वसूले। 6 महीना कोटा पूरा करे के, फिर 6 महीना बंद रहे, जब धान वान लाग जाए तो यही दुइ चीज में हमरा सबके चलत है। देखा भाई, 500 रुपया दिहाड़ी और दुइ टाइम नाश्ता, एक टाइम खाना, इतना देखो, फिर बताऊ, आउबे ना, फिर कौनो बातें ना है। चला फिर हम जात ही, बिहान से रह जा। हाँ, बिहान। बस रह जा। का भा? तबे कहा सबका काम ना है, झोपड़ी में रह जाए। चला भगवती गाड़ू है, मोटाई गया है, देखा था, सोझे 500 रुपया दिहाड़ी मांगत है। अब मशीन लगा कटाई ले, तब इनके सब ताव ना गरमात। जांगर है ये ना, ना, दिहाड़ी रोज बढ़ावे कहि दे। जात ही खड़ी खड़ी मशीन से कट। 6 महीना में तो एक ही काम मिला रहा। और वो रेट हमारे सुन के भड़क गए। चलिए भैया, 6 महीना से बैठे बैठे जाए के जान ला कि काम धाम चलते ना बा। 6 महीना बीत गया, माने कि किसानी वाला काम इतना तैयार है, लेकिन तबो तो आवत नहीं ना, गिने की हफ्ते 10 दिन काम करा ली। का करे के है, बैठे बैठे खाए के है, उबिया गए। घर का राशन पानी सब खत्म होता है, अब खावा जाए। चली देखी, माँ पियरा रवाई धर जाती है, तो हमरे से जल्दी निकाल घर बनाए यहाँ केवारी में नहीं किए, जाई देखी तो ज्ञान मिल ही जाए। अब आजकल इतना मनई मोटाई गया है, सुनवैया ही ना, सुनबे नहीं करते। के है? देखी तो। अरे, क्या घर में हला जाता है? अरे, निकल आवा घर में, केउ है ना भाई? काम ना ठीक है, बिना पूछे आचे। चिन्हत न पहचानत हल के घर में। अरे, हम कहीं घर में बाटे। जहाँ समझ ले, चाहे जुग जमाना खराब है, घर में हली चली गयो। अब भाई, मनसेधू चला जात तो मेहरारू जेल कराए दिए। का कमवा है? ये रे, हमारे काटे के रही। बहुत सही है, 6 महीने से उबियाई गए बैठे बैठे, सब असूल ले गए सबके में। बताई थे। अरे ये रे, ठीक। काटे के रहा है ये रे, हमारे। काटे के है? खाली है? हाँ, हाँ, खाली तो ये बैठा। अरे बैठब ना, ठीक है, हमें जल्दी है। अरे बैठा है। नहीं, बैठब ना। तू खड़ी रहू, हम बैठी ना, ठीक लागत ना। अरे ठीक है, हमका ठीक है, मतलब खाली है कि नहीं? अरे खाली था ये ही। कब से मिल गया? कब से? कब से तोहका कमवा है? अरे कल है से माँ पियरवा रवाए के झर जात गया है। वो गौना में गए बनाई है रे, तो मिलबे ना करता है, सुनबे ना करता है, इतना मोटाई गया है बनाई। तो हम के सेवारी में जने घर जाए बेचारे बनाए हैं, नहीं क्यों जाई देखी तो। अरे बहुत सही जगह पाई पूछे, हो। पूछे चली आए। बताए तो हमहू गए हैं, लेकिन ठीक है। दिहाड़ी उहाड़ी जानती है का है? का रेट है? पहला नंबर तो तीन से चार। और? और दुइ टाइम में तीन तीन ठे समोसा, जानती है? संझा सुबेरे। और अच्छा, बहुत लंबी बतावत है। दोपहरे खाना, देखा भाई, हमरे के खाना बनवा रहा है ना, सब गए हैं नैहरे, खाना बनवा रहा है ना, हम खाओ, तोहरे हियाँ खाबे। ओकरे बाद जो है ना, 500 रुपये दिहाड़ी। और? बैठे, बैठे। और आगे पाछे ना होए? का आगे पाछे होए? अरे कम ज्यादा कइले। दिहाड़ी तो 350 चली है, लेकिन तू लूटे बैठा है। अरे 350 चली है, 6 महीना से बैठे रहे, ओका के दे चली है। अरे का करबे, हमहीं से सिलबे? अरे का जब काम मिले जहाँ वहीं से मारे वसूले। 6 महीना कोटा पूरा करे के, फिर 6 महीना बंद रहे, जब धान वान लाग जाए तो यही दुइ चीज में हमरा सबके चलत है। देखा भाई, 500 रुपया दिहाड़ी और दुइ टाइम नाश्ता, एक टाइम खाना, इतना देखो, फिर बताऊ, आउबे ना, फिर कौनो बातें ना है। चला फिर हम जाता ही। बिहान से। रह जा। हाँ, बिहान। हाँ, बस रह जा। का भा? तबे कहा से पतावना है, बंद झोपड़ी में रह जाए। चला भगवती गाड़ू है, मोटाई गया है, देखा था, सोझे 500 रुपये दिहाड़ी मांगता है। अब मशीन लगा के कटाई ले, तब इनके सब पतावना गरमात। जांगर है ये ना, ना, दिहाड़ी रोज बढ़ावे कहि दे। जाता है, खड़ी खड़ी मशीन से कटा। 6 महीना में तो एक ही काम मिला रहा। और बहुत रेट हमार सुन के भड़क गए। तो जौन शराब दे के जाती है, तावे ना गरम हो। कुछ गलती हमरा सबका है, बतावा। जहाँ 350 चलती है, 400 ले लिया। ओका गलत बताए न दियन दिहाड़िए। तो जल्दी 6 महीना के शांति ही वसूल लेबे, लेकिन 500 दिहाड़ी और तीन टाइम नाश्ता, एक टाइम खाना मांग ली, भड़क गए। सरापा दे के जाती है, कामे ये सरापिया गलत दे दी, सरापिया न दे हो तो ठीक रहा। अब एका पूछे के पड़े कि कावा गरमाए के मतलब कावा। तो हमसे ज्यादा समझदार मिले तो पूछी। कावा गरम के मतलब ये होत है कि दूसरे के ज्यादा ऊपर गया तो आगे ना बढ़ पाऊ गया। ये मतलब होत है। चला, अब क्यों आए, 350 जाबे। अब 6 महीना और बैठा रहा, तो सब होशियार हो गया, हम मशीने से कटा रही हैं, हमारा सबको कोनो मतलबे ना है। अब ये टूट गया है पावा, ना लगवा पावा कहीं। तावा गरम ना होए, ताव लागे। इसके मतलब ये होबे करत। कम पैसा में ज्यादा काम करे तो मनई खुश होइहैं, धीरे धीरे कइके तब दिहाड़ी बढ़ाओ। ना तो कुछ न करे। चल देखी कौनो काम। जाई के जाई नहरे पे चाय वाय पी I, लेकिन पैसो ना है ना, पैसे कैसे पिए? उधारो हो गया है ढेर। जाबे ना करब।